को झिनकू के बप्पा, अबहीं तक तो केहू आए हुए नाई। और कलुआ के, फुलगेनवा के बियाहवा के केहू पता नाई चला है का? ओकरे माई अबहीं लागत है आए नाई, हमें लागत है नैहरवा से। नाई दादा, जियब हराम कइ दिहे होत आए होत तो। चलो भिन्नही होई गए, अबहीं तक तो कोनो खबर नाई है केहू के। अब जवन होई जवन देखा जाई। पता नाई चला होई, पता सबके चलि गए। अरे एक चुगलखोर ललकी जवन बाय, उ पता लाग गा है, पूरे गाँव ढिंढोरा पीट डारे होई, तू काव जाने ही वका? देखो झिनकू बप्पा, देह भर जरायो ना, हमरे सहेलिन के नाव न लियो, ना हम इज्जतिया पनिया बनाई देब, इहो जान लियो। तू हमरे सहेलिन के नाव न लियो, ऐसन नाई बा ललकी, जाने हो? अरे केतनी उ लायक बा और केतनी समझदार बा, हमें कुल पता बा। जाने हो, तोहरे संघरी रह रह के और पीठी में छुरा घोपैली, तू काव जानत हो? ऐसन है, जहाँ तू जात हो वहाँ जाओ, जाने हो, और हमसे ज्यादा झगड़ा लड़ाई ना करो, समझ लियो। अरे तो हम तो जाते बाटी जहाँ जाए के बाय, केहू आई वही तब बतायू, वहीं हम लालक दुकानी बैठबे, चलित है चाय पानी पियब, देखी काव गाँव गाँव के माहौल है। चली बहिनी, तो देख हमहू कुछ काम धाम कइ लेई। अबहीं तक तो केहू आए हुए नहीं, जब आई तो देखा जाई, चलित है कुछ काम धाम कइ लेई। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हईउ? बड़की जिज्जी, अब भवानी परे जाए। हाँ, इतना गटई फाड़ फाड़ के चिल्लाइत है, अब बड़की जिज्जी, बड़की जिज्जी सुनते नहीं। के हो ललका बहिनी? हाँ, ये बर्तन माजित बाटी, ये बर्तन वर्तन माज दी, हम कहीं झाड़ू वाड़ू लगाई दे और खाना वाना बनाई ली, तब खाली होई तब आई। आइत है, रुका हो। अरे ललका, तू कैसे आज हमरे घरा ऊपर आए परिउ दादा? तू तो देखाई नाई पड़तिउ। जब से नैहरे से आयु है, तब से तू आज ही आवत हू, 12-15 दिन वराए गए, तब से तू आज देखाए परिउ है। अच्छा, अच्छा, हम समझ गए, एकरे नाते नाई आवत रहिउ कि नैहरवा जवन कुछ लाए हो ढूंढी बतासा, वका देवे के परी बड़की जिज्जी के नाई, यही के नाते तू नाई देखाए परत रहिउ। आ जाओ हमार बड़की जिज्जी, तुहू जवन बात करत हिउ, बड़की जिज्जी कुछ लाए नाई रहन, जानत हिउ, हमरे भैया के होई गा रहा, एक्सीडेंट होई गा रहा, चोटाई गए रहन, वनही देखे गए रहन बड़की जिज्जी, और काव लइके आईब, आ ढूंढी बतासा काव लइके आई, सब परेशान रहा, चोटाई गए रहन ढेर, तो दवाई दर्पण में है, हम कहन जाई देखी आई, नाई तो पता नाई मौका मिली कि नाई मिली, यही नाते चली गए रहो बड़की जिज्जी। लेकिन बड़की जिज्जी, एक बात नाई सुनियो है, कलुआ कल्हियाँ से फरार बाय, और फुलगेनवा के लइके भागा बाय, और कल्हियाँ तोहरे लगा फोनवो करे रहन, तो तू कहियो बादे में बतियाई, कोनो काम वाम करत रहियो, लेकिन पता नाई लाग। अब फुलगेनवा का माई जवन ही ना, हेरत ही बाय दुई रोज से, कहत रही हम जाबे पुलिस में रिपोर्ट कराइब, और जे हमरे बिटिया के भगा के लइके गए होइहैं, तेका हम जेल कराइब, जानियो? तो हम कहें चली बड़की जिज्जी से पूछी, के जाने बड़की जिज्जी जानत वानत हुए कौनो बात वात। आ जाओ हमार बहिनी, हम तो जनबे नाई करेनी कुल बतिया। आ ई कैसे तय जाने, हम यह नाई समझ पाइत है। अरे बड़की जिज्जी, घेचाहे बाबक जौन मेहरारू बाटी वै, और चिखुरी बाबक जौन पतुआ बाटी वै, बड़की तिउराइन हो, संतोषी बहू। अरे गौवा में तो बड़की जिज्जी जैसे भात चुरत है भात, कि कलुआ फुलगेनवा के लइके भाग गए, भाग गए, लेकिन हमरे विश्वास नाई परत रहा। तो हम कुछ कहेन नाई केहू से, यह सबके सुनित बाटी। और बड़की जिज्जी, जौने चौराहा, जौने घरे जाओ, यह कुजबुज, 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 यह हुअत बा। और काव बताई तुहसे हम, सुनत सुनत कनवा पाक गा है मोर बड़की जिज्जी। तो हम सोचन के जाने, कलुआ तोहरे ही यहाँ ढेर आवत जात बाय, तो के जाने तोहरे ही यहाँ हुए हुए, यही के नाते हम चली आयन हैं। नाई बहिनी, हमरे यहाँ कहाँ आ है कलुआ, और हमरे घरे का करे का आई? और अइबो करी तो जाई अपने घरे कि हमरे घरे आई? अरे आरा जइबू कि पटना जइबू, आरा जइबू कि पटना जइबू, या जइबू खैरुल्ला में। औ काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। आरा जइबू कि पटना जइबू या जइबू खैरुल्ला में। अरे काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काओ हमार बड़की जिज्जी, है कलुआ तोहरे पिछोरा मा बोलत है, तू गाना ना गावत बा, और तू कहत ही हम कलुआ से देखबे नाई करेन है। जाओ हमार बड़की जिज्जी, तू इतना झूठ बोले लागियो। अरे चुप रहो रे भतार काटी, चुप रहो। जानित है हमहू कुल बतिया। तू आगी बोवे आए बाटिउ का है? हैं? बाय हमरे ही घरा दूनो मिले बाटे। और केहू से कही वही ना जाई के, जानियो? नहीं हमहू जेल कराओ तू। तोहार आदत बहुत है खराब। दुई बार लटकाई लेबू और लाली लिपस्टिक लगाई लेबू और यहर वहर छुछुआबू और सबके घरे, इनके घरे, वनके घरे मार के कुल बोए डरबू तू। कहूँ कहियो ना, ना इज्जत पानी उतार लेब तोहार, जान लियो ललका। अरे मोरा बड़की जिज्जी, जब ऐसन बात रहा तो तुहे बतावे के रहा ना, हम कहूँ नाई कहित। हम कहूँ नाई कहित भतार काटो, अबहीं गुहार लगाए लगाए चिल्लाती बाटी, कहती कहूँ कहत नाई। का भय बड़की अम्मा? कुछ नाई भय बाबू, कुछ नाई भय। तू खाओ पियो घूमो, तू टेंशन ना लियो, हम बाटी, तू चिंता ना करो। कौन चीज के टेंशन हम ना करी? हमें अब कौन टेंशन है? फुलगेनवा से हमार बियाह होई गया, अब हमें कौन टेंशन बा? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा। हो देखो, भगाई के लइके बियाहो कई लिहिस, बाप रे बाप। देखो ललका, एक बात तू कान खोल के सुन लियो। ई कुल बात जो तो कहूँ तू, तोहरे मुँह से हम सुन लिहन कि गाँव कहूँ चर्चा भय, तो हमसे बुरा केहू हुअबो नाई करी, जान लियो। तुहें हम छोड़ब नाई, जानियो, एक करम छोड़ब नाई तोहार हम, इहो जान लियो। पूरा तोहार हम भद्रा उतार ले, मंगिया के बरवा तोहरे हम बीन लेब, इहो जान लियो। रामो राम बताइत है बड़की जिज्जी, जब हम केहू से कौनो बात कही, हमार जबान कट के गिर जाए अगर हम बड़की जिज्जी केहू से कौनो बात हम मुँह खोल दियाई। तू हमें का जाने हो बड़की जिज्जी? ऐसे तैसे ललका तू जाने ही, हमारा नाम ललका है। हम कहूँ जबान नाई खोलब, गर्दन कटाए दे, लेकिन जबान नाई खोलब बड़की जिज्जी, ई ललका जबानी है। हाँ, तो अपने बाती कायल रहियो तू, और कहूँ मुँह जो तो खुला, तब जान लियो कि मोटका देवी के तुहें रुद्र अवतार नजर आई, इहो जान लियो। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, हम चलित बाटी। जात तो है ललका, लेकिन कहूँ जब बात सुनि पाएन कि तोहरे मुँह से कि तो कहूँ कहियो है, तब फिर जान लिहियो। और तू घर में नाई रह पावत हो, यहर वहर छुछुआत हो, यहाँ जानत हो गाँव में भात यस चुरत बाय, हैं? तोका केतना समझाई कलुआ? अब बड़की अम्मा, जब फुलगेनवा से हमार बियाहवा होई गया, तब हम काहे डराई? हैं? अब काहे डराई? जब मियाँ बीबी राजी तो का करिहैं काजी? अब हमरेन के कौन गलती रहा? हमरेन जौन करे के रहा तौन हम कई लिहन। अब जेका डराए को जे डराए, हम नाई डराई तो राई बाटी। अरे तै नाई जनते, वकर माई घूमत बा, हेरत बा फुलगेनवा के, जाने? और कहत रही का ललकी बहिन का कहत रही, कहत रही कि एफआईआर कराई, रिपोर्ट कराई थाने में। और कहूँ थाने में रिपोर्ट कराईस तो तोरे संगरिया हमहू का, तोरे बड़के बप्पो के जेल काटे के परी, जाने? तो तोहरे लोग के काहे बड़की अम्मा जेल काटे के परी तब? अरे तै जवन करम करे है, अंधरे वन्हरे लिखाई दी है कि हमरे बिटिया के बहलाए फुसलाए के लइके गइन है, शादी बियाह कई दीन है, तो उन्हें कौनो चीज के शरण देबे हमरे तो हमरहू फंस जाबे। एकरे नाते हम कहित बाटी बाबू, तुहें समझाइत हई। जौधिक मामला ठंडा ना होइ जाए, तौधिक तुम्हें देखाए ना पड़ो। जाए दे बड़की अम्मा, ई कुल टेंशन छोड़ो। जब केहू आई, अब तो हमरे बालिग होई के बाटी ना, बियाहवा तो हमरे कई लिए बाटी, अब का करिहैं? केहू पुलिस दरोगा अइहैं तो उनहू से निपट लेब, उनके माई दादा अइहैं तो उनहू से निपट लेब। अब तो बियाहवा होई गए बा, अब का करिहैं? हाँ, ई बतिया तो हइये है, बालिग तो होई गए बाट्यो, टेंशन नाई बाय, लेकिन तनिक भर गाँव समाज काव कही, कही कि तू इतना दनिस्ता होई के बड़की जीजी ओकरे बा में ऐसन ऐसन बात छिपा के राखियो। यही नाते तनी इज्जत पानी बचावे के परत है। अरे दुई चार रोज ऐसे रही, ओकरे बाद सब ठंडाए बुताई जइहैं। परेशान ना हो, दुई चार रोज तनी भर घर ही में रहा करो, ना निकरो ज्यादा। बड़की अम्मा नमस्ते। खुश रहा हमार पतुआ बच्चा, खुश रहा। बड़की अम्मा, आज खाना में काव काव बनी तो हमें बताई दियो, तो हम जाई बनाए बनाए डारी। ओकरा में खाना बनाए बनाए दी तो बड़के बप्पो आई जइहैं, खाई लीहैं। और बड़की अम्मा तू तो खाई लेबू, और कल्लू काव काव खइहैं तो बताई दो, हम जाई बनाई लेई सबके संती। अरे बहिनी, तू घरा में से अबहीं ना निकरो, घर ही में खाना दाना बनाओ, जानियो? घर ही में खाना दाना बनाओ, अबहीं दुई चार पाँच रोज शांत रहो, बहरे वहरे ढेर ना निकरो। देखियो बड़की अम्मा, हम कहत रहेन फुलगेनवा से बियाह कइले तो तुहें बहुत सुख मिली, यही के नाते हम बियाहवा करेन है। देखियो, आए के तुमसे पूछत ही फुलगेनवा काव बनी, काव नाई बनी, जानियो? अब कुल चीज बनाए बनाए खियाई, अब तुहें ज्यादा मेहनत नाई करे के परी। और तू पुरनिया होइ गई हो, अब खटिया बैठो और आराम से खाली हुकुम जमाओ और खाना बनाए कुल दियाई फुलगेनवा। अब तुहें काम करे के कौनो जरूरत नाई है, टेंशन कुल दूर। हाँ, उ तो हइये बाय। अच्छा, अब तोहरे दोनों जने जाओ घर में और बाहरे ना निकरो, जाओ। चाहे जौन हुए भइया, कलुआ फुलगेनवा के बियाह कइके ले आए बाय, बहुत ही आराम भय। अब झिनकू के बप्पो के खिटखिट से दूर भएन और खाना दाना कुछ बनौहु के नाई परत है। अब कुल फुलगेनवे बनाए बनाए कई लारत ही, टेंशन दूर होइ गए। हमार तो बुढ़ौती अब लागत है कटि जाई आराम से। तो पहला कमेंट आया है कुसुम किचन चैनल की तरफ से, नाइस वीडियो कल्लू, कुसुम मिश्रा। दखिनहिया बोली बहुत ही अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। कादिर शेख जी लिखते हैं, हो गया फुलगेना और कल्लू की शादी, बहुत अच्छा किया कि कर लिया शादी, सब लोग आपसे परेशान थे। बहुत बहुत धन्यवाद कादिर शेख जी, कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। ठाकुर रणबीर जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। पुष्पा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, रख लो बड़की जिज्जी, कहाँ जाएंगे कल्लू, बड़ी अम्मा हो। हाँ बहिनी, रखब काहे नाई। बहुत बहुत धन्यवाद आपके कमेंट करे कत्ती। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, वाह वाह कल्लू भैया और फुलगेना को बहुत बहुत बधाई हो, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। सोनू कश्यप जी के चैनल से कमेंट आया है, बधाई हो कल्लू भैया शादी की। सोनू कश्यप गोंडा से। बहुत बहुत धन्यवाद भैया सोनू कश्यप जी, आपका बहुत बहुत धन्यवाद है, आप हमारे चैनल पे आए, नए नए आए हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, अपने दोस्तों में शेयर कीजिए और कमेंट करने के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। बबीता सिंह जी ने कमेंट किया है, आप लोगों का वीडियो बहुत ही बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी बबीता सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। परमिला सिंह जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा वीडियो आपका है, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। और आप हमारे चैनल पे नए आए, आपका दिल से धन्यवाद है। आप अपने दोस्तों को, सहेलियों को, जितने भी बड़े बुजुर्ग हैं, बच्चों को, सबको आप हमारा चैनल शेयर कीजिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। शुभम यादव जी की तरफ से कमेंट आया है, बहुत बढ़िया वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। दयाराम लुधियाना से कमेंट करते हैं, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। सुनील 786 कुमार के तरफ से कमेंट आया है, मेरा कमेंट में नाम नहीं बोला जाता है। भैया, आप अपना नाम लिख के डालिए, हम आपका नाम जरूर बोलेंगे। और कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। ताजू खान के तरफ से कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। प्रशांत पांडे जी के तरफ से कमेंट आया है, मैं आपका वीडियो का बहुत ज़्यादा पसंद करता हूँ, मैं आजमगढ़ से हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका, प्रशांत पांडे जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। साहिल कुमार जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। विजय मिश्रा जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया विजय शंकर मिश्रा जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। बाकी भैया, जेकर जेकर नाव छूट गया है, आपन आपन नाव लिख के कमेंट में जरूर डालो, हम जरूर अगले वीडियो में आपका नाम बोलब। बहुत बहुत धन्यवाद आपका वीडियो देखे कत्ती। और आरके टच कार्टून का हमरे प्यार दुलार आशीर्वाद बनाए के ऐसे रखो, हृदय की गहराइयों से जितना कमेंट करे वाले हैं, जितना दर्शक हैं हमारे देखे वाले, सुने वाले, उन्हें बहुत बहुत हमारे आरके टच कार्टून की तरफ से बहुत बहुत बधाई हो, बहुत बहुत धन्यवाद है आपका कि आप हमारे चैनल को इतना प्यार दुलार आशीर्वाद बना के रखे हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया।